हाँ, अरे यार, इलेक्शन के माहौल है, वैसे हम परेशान, काहे डिस्टर्ब किया हो यार? साला हम परेशान हैं वैसे आज के डेट में ही हम। ठीक है, काम हो जी, परेशान ना हो। ठीक, ठीक। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहाँ रहे हैं तासे भाई? अरे आए ना, आप एक लगा, आप फोनवा करा के रहा। हाँ। तो कहा के रहा कि हम इलेक्शन लड़ी थे, तो हम ग्राम सभा में गए ना। और सबका जो है बताए आए नहीं, प्रधानी पर आइ गए हैं, चुनाव लड़त हैं। नहीं, तू बहुत बढ़िया काम कियो। काहे से देखो, तुमका नॉलेज बहुत ज्यादा है। काहे से तू विपक्ष प्रधान के साथे में रहो, तार झगड़ा वगड़ा होइ गया रहा। हाँ, हाँ। तो जमत ना रहा तो हमके यार। नहीं, नहीं, तो आप फोनवा करा के जैसे हम तो आए हैं कि अब चली थे प्रधनिया में नहीं जिताई हम। ये काम बहुत बढ़िया किया है। जवन तू चाहबो वो काम तहार होइ जाई, परेशान ना हो, बस खाली एक चक्कर जीते दियो हमें बस। ग्राम सभा में गए ना हम, मिल के आए ना, जितना जने उनके रहे, सबका हम चापि आए हैं। सब ठीक है। हाँ, अब आवत हैं, अब मिले यही हैं। तुमका तो सब जानकारी है ही है यार। हाँ, तो अब आवत है मिले। आओ दे तो फिर देखा जाता। चलिए, आज प्रधान से मुलाकात के आई, ढेर दिन होइ गए, मिलबो ना किहन है। हाँ हो प्रधान जी, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हाल है? बस ठीक है, आपन बतावा जाए, का हाल है? ठीक है हमरो। अरे, हम सोचा कि ढेर दिन होइ गए प्रधान से मुलाकात ना भय, तो चली मुलाकातो के आई। नहीं, नहीं, सही है। हाँ, और वैसे हालो चाल ले आई। तो हईता से भैया गए रहे हमरे घरा, तो बताया है कुल मौजों कि चलो प्रधान हियाँ कुछ होइ जाए, मुलाकात वहीं कुल। हेलो काका। हाँ। ये तुम्हें डाले खर्चा पानी हाँ, यार। चाय वाय पिए के लिए। हाँ, सबका देखियो तनी गौवा का है। ठीक है हो, हाँ। ठीक है, बेफिक्र रहो। और यही स्पेशल तुहरे लिए दीत है। अच्छा। यही स्पेशल तुहरे लिए। गत्तवा? हाँ, तुहरे लिए। ये का कुल ना शो करे, जहाँ जहाँ तो गाँव में जौन भी है। हाँ, सही है, ये सब हमसे ना है, मतलब है, कोई से ना है, और जरूरत लागी तो संझा सुबेरे तो हम आइए हैं। हाँ, हाँ, बिल्कुल है। हाँ। कौनो जरूरत पड़ी तो हम तो आपसे मिली लिए। आओ तो बताई तुम्हें। हाँ। बहुत ज्यादा कुछ ना लगाव बझाव करे रहे हो, जहाँ तनी हाँ, सही है ना, बुराई पानी मिलत है ना, जहाँ कुल चला जाए, मिलबे ना करे। और एक बाजी ओका प्रधान बनावा जाए हमरे लोग। ओका आपसी बनाओ दिल खोल के, हाँ। रुपयवा कमाया है, का करे के है? हाँ, हाँ, एक बाजी प्रधान बना जाए, ओकरे बाद में ओका परदेस भेज के हमरे न तो बैठा जाए। तब हो। कि तो अपने गाँव में मन के लगा हम ही रही थे। हाँ, हाँ, हम रहबे अपने गाँव में, तू रहबो। हाँ, बस सही है। तो अच्छा, जाइत है ना भैया? चलो, हाँ। हाँ, ठीक है। प्रधान जी, नमस्कार। हाँ, मिल ली प्रधान से। अच्छा, जाइत है ना प्रधान? चलो, थोड़ा ख्याल रखियो। हाँ, हाँ, ठीक है, बिल्कुल, आप टेंशन ना लियो, ठीक है? चलो, ठीक है। देखो, माहौल बढ़िया से बनाओ भैया, आपसी चुनाव जिता के पैसा के टेंशन ना लियो। प्रधान भैया, ये बैठे काम नहीं बनी। तब का करे के पड़ी यार? चलो, आओ, चली। बताए आए ना सबसे कि काल सुबेरे प्रधान का लइके अइबे। फील्ड में चले के पड़ी? तब और का कि घरे बैठे मिली? चलो यार, तब पहले बता यार। घर बैठे ना मिली। चलो, आओ, चल। तन, धन, बल सब पूरा। हाँ, तो जितना मेहनत। आओ। भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार काका, का हाल है? सब ठीक है। अरे। कहाँ रहो? आओ, बैठो भैया, बैठो, बैठो, बैठो। बैठो प्रधान, बैठो। का हाल है? ए, प्रधान का लइके आए ना, जो बताई गए ना कलिया। अच्छा। ये नहीं हुए। तो अब से थोड़े ध्यान देहो प्रधान। आपो लड़त हो चुनौवा? हाँ, हम ही तो लड़ित है। अच्छा। हाँ। तो लड़ो चाप के देखा जाई, हम तोहरे साथे और का। बस झगरू काका, ऐसे हमें सपोर्ट मिल जाए तो चुनाव से हमें केउ हराए नहीं सकत है। सपोर्ट का बात ना है, देखो भाई, अब हम सभे हमरे लगे आवत है तो हम खुल के कोई मदद तो उसमें कर, लेकिन हम आपके करबे, अंदर से मदद किया करब, ऐसन बात नहीं है। घूम लियो, घूम चलो, देख लियो, आओ भेटुआ। आओ, चलो, चली तनी भाई। दियो गौवा में यहाँ। आओ। देखो, हमें बहुत ज्यादा जानकारी है नहीं प्रधानी के बारे में, पहली बार लड़ित है काका। हम बताई प्रधान। यह दे, यह लौंडा है। अरे भैया, अरे चुनाव लड़त है नहु। भैया नमस्ते। भैया, बढ़िया। क्या हाल है? बढ़िया, बढ़िया। इनसे बता दो भैया, हाँ, ये जान लियो कि इनके एक बोरिया वोट जान लियो धरा है। एक बोरिया वोट। बैठो, बैठो भाई। तो भाई, हाँ, बस बैठा रहा प्रधान तो जी। बड़ी वोट है देखो भैया, पहली बार इलेक्शन लड़ा जाता है और थोड़े सबके बहुत सपोर्ट कियो, एक बार हमरो देख लियो। अरे जरूर, काहे नहीं सपोर्ट करा जी यार। जवन कहबो सब जान लो, काम का जिम्मेदारी इनके अंदर है, पूरा काम ये करेंगे। नहीं, थोड़ा इन्हें समझाओ। अरे भाई। तनी बस ध्यान दिया जाए प्रधान जी से। अरे काहे नहीं ध्यान दिया जाए यार? अरे कुछ टोला मोहल्ला है, आओ सबका भैया तनी भर। ऐसा ना हो, पहले खातिर नहीं हम काई दिखाई है। अरे नाही, अब हम हन। हैं? हम साथ हम हन। हाँ, हाँ, मिलके सपोर्ट कराए दो भाई, एक बार जिताए दो, उन्हों का देख लीजिए। भेजे के हम। नहीं, जैसे पहले साल इमला जीत गए रहा तो आज दोबारा अइबे नहीं किन 5 साल यार। बे, वो तो निहायत ऐसे रहबे किन, लेकिन इनका राज थोड़ी है यहाँ। ये खाली काम, खाली जीत जाए, देखे के अपने लोग के यहाँ है। ऐसे वो रहा जीते के बाद हरदम कहूँ लखनऊ रहा है, कहूँ गोंडा रहा है, कहूँ फैजाबाद रहा है। अरे नाही। काम लागे तो पता चले कि वो अरे एक बाजी देखा जाए, फैजाबाद गए हैं। एक बाजी देखा जाए, ओकरे बाद में देखा जाए। नहीं, मौके पर ये रही है, जैसे आपके कौनो काम लागी तो इनसे कहबो, ये कराए दी। आप परेशान ना हो भैया, जौन मोहर पे नहीं लगे रही। हाँ। वैसे एक बाजी निवास बनवाए ना तो प्रमाणित करवाए रहा, तो वही प्रधान के लगे तो पता चला कि प्रधान लखनऊ बैठा है। अरे तुम ना रहे हो, ये बात होती है। काम है, रुक बाबा। नहीं तो इनके जिम्मे तो सब रही, बस। तो घर ही सब काम नहीं करी हैं। तो कुल गोहूँ 5 सेर तौल दे दिया। अरे तो कुल गोहूँ नहीं, लेकिन प्रधान गड़बड़ाई के तो सब देखो, वो सब भूल जाओ, के कौन मेर के रहा, हमारे एक बार जो है खुल के सपोर्ट करो और जिताओ एक बार प्रधानी। चलो ठीक है, देखा जाए आपसे। देखा ना जाई, जितावे के काम जौन का वो भरपूर पूरा करवावा जाए हमें सब। चलो ठीक है, ठीक है। तोहार गाँव एकदम से जान लो कि एकदम से पूरा गड्ढा खोदाए के टाल बनवाए के जौन है पड़ा इधर उधर ना, सब पूरा करवा लिया जाए। तो सब खोदाई डरी हैं। हाँ। चलो ठीक है। ठीक है, हम और बहुत देखे के भी प्रचार प्रसार करे के है। चलो ठीक है, और का? हाँ ठीक भैया, नमस्कार। अच्छा भैया। चलो। चलो आओ चली। अरे चल लेते हैं भाई गाँव में। चलो आओ चली मिल ली सबसे, वोट मांग ली जाए। मेहनत तो बहुत करा गया काका। नहीं, नहीं, मेहनत में तोहरन के कमी ना है। काकी गैन मांगन मांगा तू। काका बैठो, झगरू काका बैठो। बैठो। तो देखो, पहली बार लड़न, हमें पता है नहीं, माहौल वाहौल तो ठीक ठाक दिखात है। गयो ग्राम सभा में देखे हो? गयन तो देखेन तो। हाँ। कोई कहा कौनो चीज, सब लोग कहते हैं, "भैया बस, अब की इन्हीं का जितावे का, इन्हीं जितावे का।" अरे, चाप के वोट परी। अगर मतलब प्रधानी जीत गए ना? अरे, एकदम बेफिक्र रहा भैया, पूछ लियो। देखो, टेंशन न लियो। हाँ। अरे, अथक प्रयास करत हो, प्रयास जारी रखो। हाँ। रात दिन चले रहो, जेका जौन जरूरत लागे, ये जानत है। अपन एक बात तो उन्हें मिलायन है। हाँ। तो काम तो हर जान ली होते रही। तो अब टेंशन ना है हमें। अब अगर जो झगरू काका हैं, अब तो टेंशन ना है, अपन गाँव का अपन समरबे करिए। तो काका तू संभाल लेव पूरा गाँव अपन। बात ये है, आदमी कहीं ढेरी पलटा था। अरे सुनो यार प्रधान भैया, फोन आएगा, बतवा ली तनी बार। बतवा लो तनी बार, बतवा लियो। हेलो, हाँ भैया नमस्कार, का हाल है भैया? आए? अरे प्रधान, कुल गड़बड़ होइ गवा। का भय हो? हमरे हियाँ के महिला होइ गए सिटिया। महिला होइ गए? हाँ। अरे तुहूँ रड़ुआ हो, बिलाए गवा कुल हियाँ दौड़े दौड़ाए। अच्छा भैया, रखो तो बताई थे। अरे दद्दा, तब तो कुल नाश होइ गए ना, कुल पैसा वैसा खर्चा के हम दादा। मंगल भवन अमंगल। प्रधान, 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 अरे हे भैया, ये तो लागत है बेहोश होई के बाबू। प्रधान, प्रधान, हे प्रधान। ए भैया, ये तो दादा पहले चित होइगा रे। हे भैया, भागो, चली कहाँ बधाई दी।